आपन नमवा बता दिया भैया। भैया। क्या भाई, काहे परेशान करता है यार? आपन नाम बता दिया। क्या है? क्या नाम बताओ? गुलजार। का भैया, का सोचत हो? सोचत यह है यार कि तिवारी जी के यहाँ चली, कि पासवान के यहाँ चली, कि पंडित के यहाँ चली? तिवारी के यहाँ चला। तिवारी के यहाँ चली? हाँ, रोड एक खेत गा है, बढ़िया पैसा पाए हैं। नाही, पासवान के यहाँ चली। काहे? पासवान के यहाँ चलबै तो पाँच जने नौकरिया है उनके घरे में, दुइ जने आर्मी में बाटे और दुइ जने गाड़ी चलावते, एक जने मंत्री के साथ रहा। चला, उन्हें तिवारी के यहाँ चली। नाही, तिवारी के यहाँ नहीं चलब। नाही यार, आज तिवारी के यहाँ चला, बिहान जाया हूँ। पासवान के यहाँ चलब। तिवारी के यहाँ चलबा कि ना चलबा? हम पासवान के यहाँ जाबे। चला ठीक है, हम हेड टेल करते ही, अगर हेड आवा तो तिवारी के यहाँ चलब, और अगर टेल आएगा तो पासवान के यहाँ चले। हाँ, तो हेड टेल करा तू। अब तू हार गया, अब देखिए। ले आ यार, तू करा, हम कहीं ना पाऊ, हमार हाथ हिलाता है। हेड की टेल? हेड। टेल आएगा। चला फिर चला। चला पासवान के यहाँ चली। नौकरिया बस। हाँ, 5 साल में अबकी बैठक बाटे दुर्गा पूजा। 5 साल बाद। हाँ, 5 साल बाद। हाँ। और चंदा जौन बा 20-25 हजार कटे के की बा। 50,000 काटे का, 20-25 हजार में का हो? काहे खर्चा ज्यादा लग जाती। हाँ, चला चली। चला ठीक है, चला पासवान के पहुँची। चला। चल। अच्छा ठीक है, सामने वाला पहुँचा दिया। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। और भैया ठीक है? हाँ ठीक है, चंदा काटे आवा रहे। अच्छा, अच्छा, बहुत बहुत बढ़िया भैया, चंदा काटे आवा। चंदा काटती हो? 5000 के काट दिया। जा भैया, 5000 चंदा काट भैया। जा यार, इतना बड़ा बड़ा आदमी यहाँ 5000 थोड़ी सा का है। अरे भैया, हम देखन पूरे गाँव करे ना का। अरे यार, तो यहाँ नौकरिया आ जाती। का भैया, हमरे पैसा तक रोज बना है, भंडरवा कर दे भैया। यार, भंडरवा करबे तबे तो सबाई खाए। तो हम ही से अकेले लेत बाटे 5000। तोहरे घर में नौकरिया दिया रहा है, तो तोहरे यहाँ पहले आए हम। अरे भैया, इतना करा भैया, कुछ कम ले लिया भाई। नहीं, 5000 के चंदा तोहरे यहाँ कटे के बा। भैया, ऐसा है ना कि भैया, हम 5000 न दे देबे। काहे भैया, जौन है हमरे बाबू जौन है ऑपरेशन करावे रहा भैया, हम 10 लाख रुपया लाग गए। अच्छा, अच्छा, ये जो दुर्गा पूजा जब से बैठा रहा, तब से आगे बहाना पड़ेगा। नहीं, बहाना थोड़ा करती भैया, माता जी के नाम से। एक ना एक मनई बहाना बतावा करा। ना, ना, ना भैया, बहाना ना बताओ कि भैया, वही ऑपरेशन में भैया 10 लाख हो गया, नहीं तो हम 5000 दी। ये 5000 रुपया का मतलब देखा बड़ी बता देता है कि जो मैं कि चल, हमारे बाबू का भैया चल रहा है। चलो ठीक है भैया, दोनों का भैया 500 रुपया दे भैया। 500 रुपया यार, कहा था देख लिया इनका यार। अरे लिया भैया, इनका लिख दिया ना मैं। आए हो? लिया। काट दिया तुम जब कहता है। अरे पानी यार भैया। चला ठीक है, 500 रुपया हम चंदा तोहार काट दिए थे। का नाम है तोहार? भैया हमार नाम बा कन्हैया पासवान। कन्हैया पासवान। हाँ जी। चला ठीक है, समय से आइए, थोड़ा बहुत हुआ। अरे ठीक है भैया, आवा जी टाइम। संझा सवेरे समय देहा हुआ। ठीक है भैया। ठीक है, हम चलते हैं। ठीक, ठीक। जय माता दी। जय माता दी भैया, जय माता दी, जय माता दी। बड़ा काम कर दिया भैया, सारे को ना बड़ी मेहनत लगी रखे ड्यूटिया पे, नौकरी थक गए। और चलते आराम करिए, तब जाओ दूसरे टाइम काम करे। अरे राम जी। ये तो कहा गया भैया, पासवान के चला, उनके यहाँ पाँच लौंडा सरकारी नौकरी करता है, 500 रुपया कुल चंदा दी था, पर चला 5000 लिए भाई। का करी यार, बीमारियाँ हैं, 500 दे दिन का करबा? चला अच्छा, सवारी से देखा, पर वो निकाल के दे देंगे। 500 में तो सुना है, तो कुछ ना कोई रस्सी फाटा आई है। यह सही कहे। जय माता दी। सवारी? सवारी? ए भैया सवारी। जय माता दी। का भैया? चंदा काटे भाई। हाँ? चंदा काटे। चंदा काटे? हाँ यार। ये चंदा भैया? अरे, तो चौराहा दुर्गा पूजा बैठत बा ना? अच्छा, हाँ, हाँ। हाँ, तो एक बार हम कहें चली चंदा उंदा काट ली सबके यहाँ। हाँ। कितना काट दियो? अरे, मैं 5000 कटवाए हैं, इनके 7000 काट दिया। हाँ, एक तो खतौनी वाला पैसा आया है, इनका ये उसकी लाइन में गया है। हाँ, काटा 7000। जा यार, हम तो 11 रुपए कटौबे रहने। अरे, इतना रुपया लेके गाँव गरबा कर, बड़ा रुपया पाया, कुछ दान पुण्य कर दिया। अरे, वो बाद में देखा थे, अब तुम कमावा आई बा, का पहले देखी कमा। कहाँ लाद के पैसवा लेके जाबा? लाद के तो ना ले जाबा। यहीं सब रह गए। हाँ, पता बा। पहले सुना। हाँ। 5 लाख रुपया बजट लागत है, बजट जाए कि पैसा था 5 लाख, 2 लाख तो खाली चलते वाले ही है। हाँ। का हो? हाँ भैया। पासवान जी जो ना 5000 चंदा कटवाए हैं, तू 21 रुपया, 11 रुपया देता है। हाँ भाई, पासवान 5000 दे हैं। और तुम नौकरिया वाले यहाँ सरकारी। अरे तो उनसे कम ना है ना भैया। उनसे कम ना है ना? और का? तो पैसा का भैया लेके आओ गम्मा से। लावत है यार, तू काटा 10,000 का भैया। 10,000 का? और का? अरे वाह। उनका हम आवत है यार। हाँ, हाँ। काटा यार, तो उनसे कमजोर ना है ना भैया। अच्छा, लेके आओ, ये रोटी आओ, बहुत ज्यादा। देखा, पासवान ले रहे 500 रुपया। हाँ। और ये लावत है 10,000 रुपया। अरे यार, जनता ना, जहाँ हम तू रहा, जना बर्बाद कर दी है। और इनका बताओ, अगर आप वो ले आ यार, पैसा लिया। 10,000 भाई। जय माता दी, चलते। जय माता दी। और कोनो दिक्कत होए बताया। अरे भैया, कम से कम हमारा चलाया, बल्ली वल्ली गड़ुआ दे। अरे बल्ली वल्ली का ना, ले आ, रुका यार। तू और लिया यार, लिया। 2000 और बात है, लेबर रख लिया अपन। अरे कम से कम हमारा चलाया, दिया खिलाया, कम से कम। अरे देखा मोबाइल। कम से कम आज लेबर वेबर के दिहाड़ी गई थे हम। मुहूर्त पे आए, मुहूर्त दे दिया, मुहूर्त पे आए। अरे ओबे भैया, देखे ओबे। कम से कम खड़ा रहबा, कम से कम खड़ा रहबा, कम से कम मने काम तो करी है। ठीक बा, ठीक बा। ठीक है, चल सही है। और कोनो दिक्कत हो बताए यार, उनसे कमजोर ना है। अरे ठीक है। और ठीक है भैया। हाँ। चल सही, जय माता दी। जय माता, जय माता। मैं कमजोर समझे रहे सब भैया। जय माता दी। जय माता दी। अरे भाई, हगा भारू कह दिया रे यार। चंदा कट रहा है यार। चंदा भाई, ये कार भी गए तो घरे पर। अरे यार, वो तो मंगता रहे। मंगता है? हाँ। अब है यार, भाई तुरंत जाते हैं। हम चंदा काटे हैं। अरे नहीं, हम मिला रहे यार। हगा भारू दे दे यार, भाई। चंदा काट दी हूँ। 10,000 के काटे इनके। 10,000? 10,000 के? हाँ। अगर जाते 500 रुपया नहीं जाना, नहीं दिया। 500 रुपया यार, चलत है तो। अबे भाई, हो गया, हमने बहुत सोच चला ना भाई, नारियल है, ये होता है। नौवा का है भैया? आपन नमवा बता दिया भैया। भैया? क्या भाई, काहे परेशान करता है यार? आपन नाम बता दिया। क्या है? क्या नाम बताओ? गुलजार। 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 अरे भाई, हो गया यार। गुलजार। चला ठीक है, तो घर पहुंचा हूँ, मौके भंडारा है। ठीक है, ठीक। और संझा सवेरे हमारा समय भी एक बार है, चंदा कटवा गया, आओ भैया, चंदा कटवा। हमें पता लगा चंदा कटवा गया, तो खा नहीं करा। नहीं, उबे, उबे, उबे। और प्रसाद लिए कुल घर पहुंचा रहा। ठीक है, ठीक है। तो समय पहुंच जाए हम। बहुत अच्छा हो गया। जा भाई, कुल्लू भाई, ये बताओ, पूछा। 20,000 रुपए का भाई चंदा कटा है। 5,000 कम पड़ती है वो। 5,000 कम पड़ती है। चला उनके क्या मांग लीन जाए यार। और तुम चंदवा कटवा के ना हुआ, तो हमारे टहरा तहक चंदवा ले कटवा। अरे हम ले जा सीधा दान पात्र में डाल। दान पत्र में डाल दे भाई। हाँ। दान पत्र में न डाले, हमें दे जाओ फिर। तू वहीं जा, जा भैया माता जी के नाम से। अरे यार, का हम वो लागत है कि उनका खा पी लिए हम। नहीं, इस बात ना है। अच्छा, आओ, चला देखो। चला, नहीं, पाल खिया चली। साइकिलियो खराब बा, मोटरो पंचर बा, रिंगो खराब होइ गए बा। या, कारेलवो खराब होइ गए बा। का करी, एका बनवाई, सीढ़िया से भी। जय माता दी। जय माता दी, जय माता दी। तोरा यहाँ चंदा काटा है। ये हमरे सब बीमार है, वो हमार साइकिलियो खराब बा। यारो ना जा पाओ भैया, और चंदा वंदा हमारे देखो बहुत गरीब है। बहुत गरीब है। हाँ। ये ही हो। अब बताइए यार, ओकरे तो नहीं बीमारो है, गरीबो आदमी बा, कहत बा साइकिलियो हमार खराब होइ गया है, बाजारो जाबे बा उ। चला उसे पर यह मुसीबत होता है, यही माते निकाल के 4,000 दे दिया, नई साइकिल ले आए। गरीब दुखिया अपने सब समझा जाए। हाँ, सही कहा। सही कहा था। चलो ठीक है, हम दे दी। तो छोटू, तोहरे केहू बा ना हियाँ? नहीं भैया, हम ही बाटे नहीं। सुन ना। बाकी सब अस्पताल में है ना? हाँ भैया, सब अस्पताल में। अच्छा ठीक है, कुछ पैसा दे देते ही हम, भैया ढाई दिया, ठीक है? चला ठीक है। पैसा तो है, हम दे दे। हाँ भैया। कहूँ या तो ना कि तू झूठ बोले, थोड़ा सा नहीं, हम भूल जाओ, जब अस्पताल में हम रहेंगे। यका पैसा इधर उधर ना उड़ाया। एक बार साइकिल ले के भैया। चार की साइकिल ले जा। हाँ। आवत जात में हम मिला भाग चाल लिया करा। ठीक। पैसा केहू उड़ावत ना, पैसा अपने मनई जेब में धरा, ठीक है? चला ठीक बा, चलता ही के कोई बताया। ठीक है भैया। हाँ, जरूरत पड़े तो आ गया, आओ ले लीजिए। और वो भंडारा वंडारा है, हाँ। सबही कुल घर आए, भंडारा खाए जाए, ठीक है? ठीक है भैया, तो चंदवा ना मांगे, एक बार जब तोरे ऊपर गई मुसीबत यार, तो कुल मिला के चला आया, प्रसाद आया, और अपन दिया सुन लिया बस। ठीक है। बाहर मुसीबत हम समझत भैया। ठीक है। हालांकि समय से अपन सुबेरे संझा आए के हुआँ आरती वारती जब होए लागे, चला आया, ठीक है? हाँ, ठीक है। जय माता दी। जय माता दी, जय। बताओ यार, सोच रहे हैं, चला 10-15,000 के जुगाड़ कर लीन जाए। तो काव करबा यार, गरीब दुखिया आदमी रहा, कम से कम दान कइ दिया गवा बाटे, कम से कम आदमी हमार तोहार ऊ तो समझे। चलो बहन, देवी माई कृपा रहे। देवी माई के ना, जय माता दी। हाँ, जय माता दी। चला चली अब। जुगाड़ होइ जाए। चला चली अब पंडाल उंडाल सजावा जाए हुआ, ठीक है? हाँ, वही तो हमहू कहबे रहे कि चला जाए। बल्ली वल्ली गाड़ा जाए। और 3-4 मीटर ले जा पल्ली, जैसे बारिश वारिश होए तो ऊपर से आए। बरसे ना, बारिश जो होत बा, होते बा, ओकरे ऊपर से लकड़ी उकड़ी लगाई दिया जाए कि पानी हुआ बीच में रुके नहीं। हाँ, दोनों सीधा मूर्ति पे गिर जाए, ठीक है? मूर्ति खराब जाए। हाँ, चला चली अब। चला।